हे बड़की जिज्जी, यह देखा, यह देखा, पहुँच गवा अपने सब वही जगहिया पे, मने जहाँ बताए रहीन। देखा, वही तो आई जगहिया, दिल्ली आई दिल्ली जिज्जी, यहीं पहुँच गवा अपने सब। यही तो फोनवा पतवा देहे रही जिज्जी, सही पतवा पहुँची है कि ना? नाय, बड़े जने से पूछा, बड़े जने साथे नाही आइन, कहिन जा तीनों जनी अकेला साथे चली जा। हैं, नहीं तो बड़े जने वैसे वहाँ दिन भर चौराहे बाजी करिहैं, लेकिन जिज्जी कहूँ लइके जाए के होए तो हमहिन दुई जनी लइके जाई। आई जहाँ आवे जाए के होए, मने जहाँ जवन है इंटरव्यू दिए के होए, कुछ करे के होए जिज्जी, कौनो भी काम होए तो मने हमरन सब लइके जाई जिज्जी का। हाँ हो दखिनहा, सही पतवा पहुँची है, जहाँ अपने तीनों जनी रहा जाए, हुआँ भला अपने सब कौनो जवन है राह भुलावा जाए। का जनी कहाँ कहाँ अपने सब चला गवा गा, देश विदेश भ्रमण के आवा गा, नहीं राह भुलाने बहिनी, दिल्ली का राह भुलाई जाबे, जौन अपन राजधानी है, राजधानी। अरे जिज्जी, उतरबो करबू सड़वा पर से? मने तू जब से ट्रेनिया से उतरी यहाँ, तब से सड़वे बैठी बैठी आवत यहाँ, अपनो आई यहाँ, चार हाथे पगाव लइके आई यहाँ। अपनो आयो ट्रेनिया, सड़वो लइके आयो, कहू हुआँ से टैक्सी रिक्शा न मिले, कोरोना वोरोना फैला है, अपने साधन सवारी से जाबे, अपन साधन साथे लइके आई है, हमरे दुइ जनी के नाय बैठायो, हमरे दुइ जनी के ऐसे पैदरे घसीटत लायो। हैं, नहीं तो जौन है यही तुहू हमका कटहर थमाए दिहु, उनका कहू बाल्टी में पानी वानी पिए के होई जाए, दखिनहा बाल्टियो लेते चला। अपना मने बस उहे पर्स टांग के अपने सूट बूट देखियो जिज्जी। तुहू जैसी यहाँ अब्बे देखत यहाँ, हियाँ मने भीड़ यहाँ जौन है, केहू देखे सुने तो काव कहे जिज्जी हमरे सबका। भागा बहिनी, केहू कुछू न कहे हो, जे जवन कहे तवन कहे हैं। शर्म लिहाज करा जाए तो मने कैसे बहिनी जवन है जिया खावा जाए यह दुनिया में। और का, दखिनहा सही कहती हैं। अब मने हमें जवन है हमसे पूछताछ होए तो मने जवन है हम सूट बूट में रही, तोहरे सब कैसो रहबू तो कौनो दिक्कत ही न होए। हैं, जवन है कि अब बहिनी, ये सड़वा से हम उतरू तो न पउबे, या तो तू दुई जनी आए के पकड़ा बहिनी, कटहरा वटहरा धइ दिया वही बाल्टिया में का। अब आए के बहिनी उतारा, नहीं तो हम तो यही बैठी रहब। अरे बैठी रहिए, बैठी रहिए, आप उसी पे ही बहुत अच्छी लग रही हैं बड़की जिज्जी, आप बहुत ही स्मार्ट लग रही हैं, आप उसी पे बैठी रहिए और मैं आपका इंटरव्यू ले लूंगा। अरे भैया, तू के हुआ? यस अचानक में आनन फानन में आए पहुँच गया, अबहीं तो हम जुरते पहुँचबे भएन। आए, के हुआ तू हमरे मुँह में डंडा यस का खोंसत हा भैया? अरे हम पत्रकार हैं, रिपोर्टर हैं, रिपोर्टर, मीडिया से आए हैं। हमारा नाम है, भैया जी कहिन, हमारा नाम नहीं सुनी हो? हमारा इतना प्रसिद्ध नाम है, जैसे आप लोग विख्यात हैं वैसे हम भी बहुत बड़े रिपोर्टर हैं, हम भी बहुत विख्यात हैं। और आप ही जैसे लोगों को जो अच्छा अच्छा काम करते हैं, बढ़िया नाम रोशन करते हैं दुनिया में, उन लोगों का हम जो है इंटरव्यू लेने जाते हैं मीडिया में, उनका जो है नाम और आगे बढ़ाते हैं और उनका नाम जो है पेपर में, अखबार में छपता है। अरे ललका जिज्जी, ई कहाँ का रफ्तार हुआ? ये कहत हैं हम रफ्तार हुई, मने अखबारे में नाव छपे, बड़की जिज्जी के नाव गाँव अखबारे में छप जाए। कहूँ यस तो नाय जौन है मने अपने सब गलत जगह पहुँची गवा गा, और कहूँ बंद वंद कराए दिए थाना वाना, तो का हुई बड़ी ललका जिज्जी? अरे बहिनी ललका, दखिनहा भाई, हमरो जियरा बहुत डरात है। एक तो बड़की जिज्जी सड़वे सवार यहाँ उतरबो नाय भाई, और दूसरे जवन आए कि यही में अपने सब कटहर वटहर ले आई, शहर शहरौती बहिनी केहू यही मेर के चलत ना है, सब मॉडल बन के चलत, मॉडल। कहे बड़की जिज्जी से, बड़की जिज्जी पैंट बुशर्ट पहिन लिया, मने फोन आवा है, इंटरव्यू दिए चले का है, कोटे पैंट में चला, सब बहिरे हुआँ दिल्ली उल्ली में कोटे पैंट पहिरा थिन, पैंट बुशर्ट, लेकिन जिज्जी कही नाही बहिनी, लूगा में चला, लूगा में। अब देखा ऐसे कौनो जाने गाँव के गंवारी आई है, ले चल के बहिनी बंद कर दे, का होया? अरे ललका जिज्जी रोवा ना, गेहूं के साथे गुनो पिसे नहीं सथवा अपने दोनों जनी जावा जाए तो जाबे करिए, हम तो लेके जाइए। यही के मारा हमका लागत बड़े जने ना आए जिज्जी, यही नाते ना आए बड़े जने, का करा जाए जिज्जी? अरे आप लोग घबराइए मत, हम बस आप लोगों का परिचय पूछेंगे और कुछ भी नहीं करेंगे। आप लोग इतना परेशान मत होइए, आप दोनों तो दुखी हो गई हैं, क्यों दुखी हो रही हैं इतना? अरे भैया रफ्तार बाबू, देखा हम तोहरे ताई कटहर लाए ही, कटहर ले लिया, मुला हमरे सबका जेल लइके न जाया, जेल लइके न जाया रफ्तार बाबू। अरे रफ्तार बाबू, देखा हम तोहरे खातिर बाल्टी लाए ही पानी वानी पिए के लिए, बाल्टिया ले लिया, लेकिन हमरे सबका बंद वंद ना किहा भैया, बंद ना किहा भैया। तोहार नाव बड़ा सुने है, समाचारवा में तुमका देखी थी, तोहार नाव है भैया जी कहिन, इतना बड़ा बड़ा बार वार तू राखे यहाँ, बहुत सुंदर लागत है भैया जी, बहुत नीक लागत है, तू मने बड़ा स्मार्ट है, स्मार्ट। अरे दीदी जी, वो तो मैं हूँ ही, लेकिन मैं आज आप लोगों का जो है परिचय लूंगा, आप लोगों से आपका परिचय पूछूंगा, इंटरव्यू जो है लूंगा। आप लोग जो है ऐसे कैसे इतनी जल्दी से नाम कमा ली हैं। आप लोगों का बहुत ही नाम आ रहा है और आप लोगों की वीडियो बहुत ज़्यादा वायरल हो रही है, तो इसीलिए मैं पूछना चाहता हूँ कि आप लोग ऐसा कौन सा काम करती हैं। खास करके मैं बड़की जिज्जी से पूछना चाहता हूँ कि आप ऐसा कौन सा काम करती हैं जो कि इतनी जल्दी से आप विख्यात होती चली जा रही हैं और दिन प्रतिदिन जो है आपका नाम और ही आगे बढ़ता जा रहा है। अरे भइया जी कहिन, काउ बताई भइया जी, पहिले तो आपका हमार हाथ जोड़ के प्रणाम कि जवन आप हमें इतनी बुलंदी तक पहुँचाइन, इतना जवन है हमका समझिन, हियाँ तक आप हमें बुलाइन और हम आएन। भइया ट्रेनिया में तो बड़ी दिक्कत ही भई, लेकिन कोरोना वरोना के मारे यही के नाते हम अपन सड़वा साथे लइके आएन। हम कहे नहीं बैठ के आपन जवन है अब और हुआँ दिल्ली तक का चली जाबे, अगवा तक का, जहाँ हमार भइया जी कहिन हमें बुलाए रहिन ही। त हियाँ मने हम आई हई। त मने बात इहे है कि विख्यात का हई भइया, जाना आपे सबके प्यार दुलार से धीरे धीरे विख्यात होत हई। अबहीं तो वह तरीके से पूर्ण रूप से नाय विख्यात हई। और यह सोची थी कि जौन है सभे जनता हंसे बोले, जब सबके कमेंटवा आवत है "वेरी नाइस, वेरी गुड, दीदी जी आज वीडियो में बहुत मजा आया", तो भइया यह जान लिया हमार भइया सिनवा फूल के गदगद होइ जात, एकदम जान लिया हम फूल के पकौड़ी होइ जाई थी। तो यह सोची थी कि सब जनता हंसे बोले, लेकिन वीडियो ना हमरे प्यार दिए, दुलार दिए आपन, आपो अपने माध्यम से बताए दिए भइया तनिक हमार सपोर्ट करें। जनता के सहारे हमरो बाल बच्चे जियत हैं आपे सबके सहारे। तो यह सोचत ही कि वीडियो ना तो देखबे करत हिन भइया, लेकिन जौन है वीडियो ना जब शेयर ना करते ना तो दिला हमार थोड़ के दुखी होइ जात है कि ऐसे शेयर कर दिया करें तो औरो भइया बहिनी के पास जौन है उन्हों के रिश्ते नाते में पहुँच जाए और सभे देखें, सभे हंसे बोले, सभे मनोरंजन लिए। ऐसे यही सबके खातिर जौन है बनावा जात है वीडियो। और भइया जौन है मेहनत करी थे भइया, और टाइम लागत है, उतना समय दिए के पड़त है, अपन बाल बच्चा छोड़ के, अपन काम धंधा छोड़ के जौन है और वीडियो के ताई समय निकाला जात है, बैठा जात है तो वीडियो शूट करा जात है। तो भइया आप अपनी तरफ से हमार एक रिक्वेस्ट यह कह दिए हमरे जनता लोगन से कि जौन है वीडियो ना का देखे के साथ साथ में वीडियो ना का शेयर जरूर कर दिया करें। हाँ तो भाइयों बहनों, मुझे बहुत ही दुख के साथ कहना पड़ रहा है कि देखिए, बड़की जिज्जी खुश तो बहुत हैं, वीडियो बनाती हैं, आप लोगों को हंसती हंसाती हैं, तो ये जो है धीरे धीरे आगे बढ़ रही हैं, लेकिन इनका कहना ये है कि इनकी वीडियो को थोड़ा सा शेयर कर दिया करो, क्योंकि ये सोचती हैं कि आप भी हंसें और दूसरों को भी हंसाएं। तो जैसे कि आपके जो भी नात रिश्तेदार हैं तो उनके पास शेयर कर देंगे तो दीदी का थोड़ा हौसला और बढ़ेगा और बड़की जिज्जी जो हैं और ही अच्छी अच्छी कॉमेडी वीडियो लेके आप लोगों के लिए आती रहेंगी, ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त। तो आज मैं इन तीनों का इंटरव्यू लेने आया हूँ। ये फेमस हो रही हैं, धीरे धीरे आगे बढ़ रही हैं, तो मैं यही चाह रहा हूँ आप लोगों के जरिए कि आप लोग जो है इनको दुनिया में बढ़ा दीजिए, पूरी दुनिया में इनका नाम रोशन हो जाए और जो है ऐसे ही आगे ये अच्छा अच्छा बढ़िया काम करती रहें। और जनता जनार्दन से यही रिक्वेस्ट है कि आप ही लोगों की बदौलत जो है इनका भी घर परिवार चलता है। तो चलिए मैं दीदी जी से पूछता हूँ कि दीदी जी आपके कितने बच्चे हैं और आपके पति जी क्या करते हैं। तो बताइए बड़की दीदी जी कि आपके हस्बैंड क्या करते हैं और उनका भी नाम बहुत बड़ा नाम है, और आपके बच्चे कितने हैं? ए भइया जी, कहिन का बताई कि हमरे जौन है दुई ठू भइया बेटवा है, दुई ठू पतवा है, दूनो बियाह गौन कई देहे हई और एक एक ठू दूनो के बेटवा होइ गा है भइया, नात नेतरुआ वाली होइ गई है, एक ठू हमरे बिटिया है। आ मनसेधू के तो ना पूछा भइया, कवन मेर मनसेधू है, नाव तो कहिन नाव बड़ा दर्शन थोड़ हुए, हाल हमार यह है, नाव तो उनके यह है बनवारी पांड़े भइया, लेकिन बात यह है दिन भर उनके चौराहे बाजी, दिन भर गुटखा पान पुकार, कहूँ दारू मुर्गा, कहूँ चले शराब, तो यह उनके भइया काम है और का हम बतौबे करी। उनके ना गति पूछा भइया, उनके उहे गति है कि कहूँ पइहें भइया तो पी खाए लइहें, पिए खाए के बाद फिर उनके वह मस्ती में मस्त होइ जात है कि पड़ाला शरबिया से पाला, जिया जरी जाला, लोटे लगी नली नाला है भइया। तो वह हाल हमरो है भइया, कहियो कहियो उहे दशा हमरो होइ जात है। रात बिरात उनका लालटेन लइके हेरे निखरी थी कि कहाँ परा है, कौने नदी नाला में जौन है लोटत है दारू शराब पी के। तो उनके बारे में नाहिन पूछा, यही नाते भइया हम अपुआ मेहनत करी थे कि आपन बाल बच्चा जियावे खातिर आपन खेते बारी में लागी रही थी। इहे हमार हाल यह है भइया, और का बताई। आ यह देखत हा, मंगाए रहन भैंस, और भैंस एक ठू लइके आवा रहे, 50,000 के खरीदे रहन, सरिया में बांधे रहन, उनका कहत रहन रात भर रखाया, रात भर रखाया, कौनो आवा भैंस खोल लइगा भइया, साँड़ बांधिगा। अब काव करी, अब एका साथे लेहे लेहे घूमा करित, नहीं त इहो केहू खोल लइ जाए कौनो दिन, यहू से जौन है चली जाबे फिर हम। तो चलिए दीदी जी, अब मैं ललका और दखिनहा का भी इंटरव्यू ले लेता हूँ, इन लोगों से भी पूछ लेता हूँ। हाँ हाँ भइया, काहे ना, काहे ना, हमरे साथे आई हैं और साथे रहा थी और तीनों जनी में बहुत मिल भेंट के रहा जात है, ऐसन कौनो बात ही नहीं ना। तो साथे आई हैं तो इंटरव्यू लेब तो दोनों जनी के जरूरी है ये है। हे ललका जीजी, हमार तोहार बारी आई गई इंटरव्यू दिए का है, बतावा, काव बतावा जाए जीजी? हमार तोहार तो मर्दवा हिलाए खाइए ना, काव कहा जाए जीजी? हमार जियरा तो बड़े ससे में परि गा जीजी, काव कहबे, बहुत हड़बड़ात है, हमार पेटवा अटवा खौले लाग जीजी। ये बहिनी चुप रहा, हमरो जियरा बहुत हड़बड़ात है जानियो। हमार तो लागत है पेटवा अब्बे छूटी जाए, अब्बे हमरे टट्टी होई जाए। अरे जा जीजी, जस कहत या, अगर टट्टी होई जाए तो जानी लिया सब काम गड़बड़ होई जाए जीजी। पेटवा संभारे रहा कुछ देर, दबाए रहा जीजी, दबाए रहा कुछ देर। हाँ, बताइए फिर, आपका नाम भी बहुत ही फेमस है, आप तीनों जन का, जिज्जी के साथ साथ ही। तो जो है, मैं यही पूछना चाहता हूँ कि आपके पति क्या करते हैं, आपके कितने बच्चे हैं? ए भैया जी, कहिन काव बताई, वह हाल यह है कि मर्दा हमार जौन है बम्बई कमात रहा, हुआँ से एक ठू सवती लइके आवा है हमरी ताई, वह कमाए के लावा है, हमका सरप्राइज देहे है सौती के। और लड़के हमरे खुदे चार ठू हैं और सास ससुर हैं, तो नहीं सबका बनइत खवाइत है, वह करित है जेके मनसेधू ना कदर करत है। भैया जनते यहाँ घर में कितनी कदर हुअत है, बनी रहे यही हमार जिज्जी, ये नहीं सबसे मिल भेटाए के हमार जिंदगी कटती है, यही सब हमरे दुखे सुखे खड़ी रहत ही, हम इनके खड़ी रहित है, यही से हमार जिंदगी बीतत है। और का बताई, और सब है जनता का हंसित हंसाइत है, अपन वीडियो बनाइत है, अपन मेहनत करित है कि जनता सब है हंसे, वीडियो का शेयर कइ दिया करे, ताकि हमहू अपने बाल बच्चा का जियाए ली। बाकी मर्दा हमार कौने रकम के है, वका हमार जनता देखती है, जानती है। तो मने जनता जो इतनी मदद कइ दे, वीडियो डग शेयर कइ दिया करे, तो हमहू अपन चार लड़का खवाए जियाए लेवे। और भैया का बताई, और या जौन है हमरे दखिनहा खड़ी हैं, इनका इंटरव्यू ले लियो। अरे, उनका तो इंटरव्यू ले ही लेंगे, लेकिन आप ये कटहर लेके क्यों आई हैं? अरे मने ई बारहमासी कटहर है, ये मने फरा रहा, हम कहेन दिल्ली उल्ली में कहाँ कटहर मिलत होए, हम कहेन अपने भैया जी कहिन खातिर ताई कटहर लेहे चली। मने एक आध रोज सब्जी उब्जी बनइ लइहें हमार भौजी, एक आध रोज बरिया अरिया बनइ लइहें, हमरे भौजी के है कटहरवा हमरी तरफ से गिफ्ट दे देहा। अरे, अरे, ठीक है, ठीक है, जब हमार बहिन हमरी ताई इतना कहे है भाई, हमरी ताई कटहर गिफ्ट लइके आवा है, तो हम जरूर कटहर लेबे। चला भाई, अब दखिनहा का इंटरव्यू ले ली भाई। हाँ, नहीं समय ज्यादा होइ जाए, हमका औरो जगह ही जाए के है। हाँ, बोले भाई दखिनहा, दखिनहा दीदी, आप तो भाई सुनित है लड़े मा और जिज्जी के चिढ़कारे मा बहुत तेज ही हैं भाई, काम काहे करत ही आप? अरे भैया जी, कहिन का बताई कि जिज्जी हमार चिढ़ात ही बहुत, तो जिज्जी का चिढ़कारे में बड़ी मजा आवत है। जिज्जी कुछ चटर पटर बनवात ही, हमार नकुना सूंघे में इतना तेज है, इतना तेज है, यह जान ले माछी का नकुना फेल होइ जाए हमरे नकुना के आगे। यह नाते हम जुरते पहुँचित है जिज्जी के हाथे के बनवा चटकुअर खाना, निमोना, कटहरे के सब्जी। अब भैया पूछा ना, मीट मुर्गा इतना चटक के बनावत ही कि काव बताई हम। और मर्दा हमार वैसे बम्बई कमात है, मुला वतना नाही कमात, दिहाड़ी मजदूरी में जनता यहाँ केतना मिलत है। ते नाते अतनी अटनी बटनी नाय ना, जिज्जी खेते बारी है, तो जिज्जी खिया अपन पहुँच जाइत है। अपन मिल बांट के तीनों जनी ऐसे जिंदगी गुजारा करत ही। तीनों जनी का मनसेधुआ मने सोम काटा है, कितना काबिल है, जनते है। यह नाते तीनों जनी कदम उठाई है, अपन जौन है मेहनत करित है, जहाँ रहित है तीनों जनी साथे रहित है। जौन कुछ काम धाम हुअत है, तीनों जनी मिल बांट के अपन कइ लीन जात है। चला, ई तो सुन के बहुत बड़ी खुशी है कि तीनों जनी आपस में प्रेम से रहत हू, लेकिन ई बतावा, कब्बो कब्बो सुनित ही वीडियो ना जरिए बड़ी लड़ाई झगड़ा होइ जात है, बड़ी पुतजड़ाहुज भतराहुज होइ जात है, वो काहे खातिर हुअत है? अरे भैया जी, कहिन का बताई, ई होइ जात है भैया, ऐसे कहिन जहाँ चार बर्तन रहत हुआँ खटकत तो हइये, मने जो तीनों जनी साथे रही तो कहियो कहियो भैया दिमाग आए खसक जात, आउट होइ जात है, मने होइ जात है, लेकिन ई नाही ना कि अगर झगड़ा लड़ाई होइ तो साल दो साल हमरे तीनों जनी बोलबे न करी, ई काम ना है ना, तीनों जनी फिर घंटे 2 घंटा मनहा होइ जावा जात है। हाँ भैया जी कहिन तो अब भैया जी ढेर टाइम हमरे सबके लगे नाही ना, हमरे सबका छुट्टी दियो, घरहू चले के जानत हो, सवारी तो जिज्जी तो डामक डुअल हई, मने एक्को परक चलिन नहीं पउती, आ दूनो जनी के है साँड़ हाँकत हाँकत गति होइ गई हियाँ तोहरे लगे ले आवत ले। चलिए, चलिए, कोई बात नहीं, आप लोगों ने इतना बड़ा कष्ट किया, हमारे पास तक आई, तो इसके लिए आप तीनों को बहुत बहुत धन्यवाद। और चलिए, मैं भी अब चलता हूँ और आप लोग भी चलिए। अरे हे भैया बाबू लोग, हमरे सब तो जात है, हमरे सबके समय पूरा होइ गया है, लेकिन भैया आप सब न जइहैं, आप सब वीडियो ना लाइक कर दइहैं, चैनल को सब्सक्राइब कर दइहैं, चैनल को पहली बार आवा होइहैं तो, और वीडियो ना पसंद आई होई तो वीडियो ना ज्यादा से ज्यादा अपने रिश्ते और नातेदारी में शेयर कर दइहैं। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग खुश रहिए, स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो चलिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।